पहले तो प्रधान तुहिन रहा है, तुहिन के जिताए रहे। मान ला अब कि वो जीतिन गएन, प्रधान होइ गएन, उनसे तो हमार पटरी खात नहीं। हम तो तोहका जाने, तू तो हमार सगा लगा, तुहिन यहाँ ना। और लकड़ी? होलई में लइ जाके डाल देहन सब। के? तोहार लड़कवन। हमार लड़का? हाँ, और का? हमार लड़का चोर चार नहीं यार। होली के समय आइ गया है, होलिहारा जौन आ चल चुका है, आपन लकड़ी चलत ही देखे और एक्कौ जने के पकड़ पाएब तो मार मारब। जल्दी चल, नहीं तो आई नहीं के। या बा लकड़ी, या। ले, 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 ले। हमार काका। आराम, आराम, लेके निकाल। ले, ले। इनका छिड़ा ले। हाँ? का खरखरात है? भैया लकड़िया लइ जात है का हो? अरे देखी तो, जो खरखरात है। आ गए होलियारा। कबे कौन है लकड़िया हमार लइके जात है? रोक सार खड़ा हो, रोक सार, लइके लकड़ी, रोक, रोक। जे जने यहाँ सबके चिन्हत ही, और हम उनके प्रधान के बेटवा हैं और सबके बेटवा हैं, चलत ही आज हम पंचायत करब और सबके बटोरे चलत ही। चलो देखी थे इनका बताई। हेलो। कहो प्रधान भैया, यार हमार लकड़िया उठा ले गए सब। ठीक है, बाद में बात करें भैया। चला, चला यार, ओका हमार कुछ मामला सेट करावा जो ना तो। अरे बैठा काका, बैठा। अरे अब कैसे बैठी यार? अब बतावा, हम 500 लकड़ी खरीदे और जो ना तो हथबोइया रोटी खाए थे, हम गैस पर के खाए नहीं, हमार तो सब चौपट होइ गवा। अब सुना, अब ऐसे होबे करी। हाँ। तो जब तू हम सबे पूरा जनता मिल के, हाँ, जब हमका जिताए होते, हाँ, तो हम प्रधान जाए ढंग से। अरे यार भैया, पहले तो प्रधान तुहिन रहा है, तुहिन के जिताए रहे। मान ला अब कि वो जीतिन गएन, प्रधान होइ गएन, उनसे तो हमार पटरी खात नहीं। हम तो तोहका जाने, तू तो हमार सगा लगा, तुहिन यहाँ ना भाई, हमार सपोर्ट तू कहे, हम तोहार सपोर्ट कहे। आज प्रधान नहीं, लेकिन ठीक है वो, अब की तोहका फिर जिताउब। हमार गारंटी हाँ है। काका, लेकिन बहुत हरामखोर प्रधान है। हाँ, हरामखोरइये से तो हमार उनके नहीं पटत है यार भैया। का बताई, जिता जा सब केहू मिल के। हाँ, नहीं प्रधान भाई हमार जौन आटे, चला फैसला करावा। चला ठीक, लौंडा को चुराए बा? हाँ। प्रधान लौंडा? प्रधान के लौंडा। चला खिंचाई करवा दीजिए। हाँ, चला, बिल्कुल, जौन आटे, आखिर ई भुगतान कहाँ से, हाँ, हम भरे? अरे, हम साथे आपके ही ना, हाँ। काहे टेंशन लेता है? चला। चला। चलो, उनका हम खिंचाई करवाई थे। हाँ। बतावा, अगर केहू को मान ला ऐसे रहे तो ऐसे जिए न दे ही ऐसे। पर ये प्रधान होई जहाँ जौन अतई, ये का कहा थी, सबको नुकसान करी और जिम्मेदारी न ली। देखा कितना कहीं है। हाँ। हाँ? हाँ। कि ठीक का त्योहार आ, होली आ। हाँ। मतलब ठीक है ना? हाँ। प्रधान लड़किया तो तू चोरी करबे? चोरी करबे। हाँ? हाँ, हाँ। हमरा लड़किया बच्चा है, कहूँ जात है कुछ हाँ, देख लिया फिर। हाँ? हाँ। ऐसे प्रधान चले ही? हाँ, तो ऐसा चले ही। जो नाटे ऐसे करे ही, तो ये फिर प्रधान हुई का? इनका अब जीवन में वोट वोट देहा जाना ठीक बिल्कुल रहेगा। कबो न देब, इनका वोट देबे न करब हम। ऐसे सब लड़ा के मार नहीं मार दे ही जो नाटे सब। बताओ, इनका लड़का चोरी कर ले, ये पता न चले। भाई का? हेलो, हाँ मेठ, नरेगा के काम चलता है ना? अच्छा, सुना पहले, हमारे सड़ुआइन फोन करे है। हाँ, कल होली आटे, बुलावत या है, मतलब होली खेले बरे। हाँ, हम जात ही सड़ुआइन से होली खेले। तू तई नरेगा में ध्यान दे रहा, ठीक है? हाँ, कौनो मनई काम चोरी नहीं करे पावे, ठीक है? हाँ, ठीक है। होली आइ गई है, चलते हैं सड़ुआइन से के खेलब होली। चलते ही अब बतावा, ये ऐसे में कैसे काम होई हो? का हो गंगा भैया, बैठा। जय राम प्रधान। जय राम, जय राम, बैठा। जय राम। बतावा। यह बतावत ही कि तोहार लड़किया हमार सब लकड़ी उठा ले गए हैं। का हो? लकड़ी। कौन लकड़ी? होलई में लइ जाके डाल देहन सब। के? तोहार लड़कवन। हमार लड़का? हाँ, और का? हमार लड़का चोर चार नहीं आए। अरे यार, सब तीन चार लड़का रहन, और जौन आटे तोहरे हुमा अगुआ रहन है। चला ओका भाई, हम सुना, दुनिया के चूतिया बनावा, हमका चूतिया ना बनावा। देखत हा। देखा प्रधान जी। हाँ। गरीब आदमी है। हाँ। मतलब ऐसे करवाओगे तो ऐसे काम चली? हम करवावत है, हमार लड़का चोर नहीं है यार। फिर यार अपना जिद करत है, हमहू प्रधान रहे हैं, आज होइ गया मान ले। हाँ। ऐसे होत रहा गाँव देश में कहूँ? अरे तो हम कहते हमार लड़का चोर है ही नहीं है, तो हम कैसे मान ले? मतलब वो बुढ़ाई तो चिंता नहीं केहू का। चिन्हे है? हाँ। हमार लड़का गवई नहीं रहा होली में। प्रधान जी, कौनो बात माना करा। का मानी यार, जब बूढ़ बुजुर्ग कोई कहा था, चिंता नहीं लगी तोहरे? जब हम कहते हमार लड़का हमरे घरे में है। अरे ठीक है, तोहार लड़का घरे में है भैया, फिर बोलवावन। अच्छा प्रधान जी, मान लिया। हाँ। लड़का घरे ना निकरता, का होई? अरे घरे में है तो है। ठीक है, बुलावा, देखी। मान लिया, अगर ना होई तो कहूँ दाएं बाएं घूमत होई, और कहाँ होई? दाएं बाएं ऐसे हो मान लिया। तो वही मान लिया, जान लिया, गए रहन होली में। हाँ। मैं बुला के देख लड़किया। बुलावा, तोहार लड़का अगर नहीं गए रहन तो घर में निकरी जरूर। बुलावा। बुलावा। चला बुलावत है। हाँ, बुलावा भाई। चिमिरखिया, ए चिमिरखिया, चिमिरखिया, लागत है कहूँ दाएं बाएं है। दाएं बाएं नहीं है प्रधान जी, ओकर कंट्रोल करा। हाँ। इनके लकड़ी उकड़ी, बेचारू गरीब आदमी है, ठीक है? हाँ। खाना पीना अपन बना के रखे रहेन। हाँ। लकड़ी उकड़ी के पहुँचवा दे। सुना, मान ला अगर गवय होई, तू अकेले तो गना होई। हाँ। तो जा सबसे मांगा, ठेका ले है। अब के के रहन, अब वही तोहार लड़के ही बताए। मतलब तोका पूरे लड़का में तोका हमरे लड़का तो नहीं, हम चिन्हिन पाए, तोहरे हियाँ आवत जात ही तो तोहरे कुल घर का चिन्हत ही, और सब तो हम चिन्हत नहीं रहे। अच्छा। अब इनके साथे तीन चार जने रहन। हाँ, कहत ही भैया, सारी रात नींद लागत है तोहरे यहाँ। अब अगले साल चुनाव है, अब यह मुद्दा बनाए के। अरे यार प्रधान जी, मुद्दा का बनावे के है? जब चुनाव है तो अब मुद्दे बनाए, अब हमें कौन मुद्दा बनावे के बात है भाई? अब हाँ, तोहार अरे यार, जब चुराए लड़किया तो हमें लगे हैं बेचारू। ना, अब चला ठीक है, बात सब सही है। मान ला चुराए है, हम मानते ही। तब? लेकिन अब एका मुद्दा जी बनावा। अरे यार, अब हियाँ ही मान ले, तोहरे लगे तक आए हैं। हाँ। भाई, ना उनके व्यवस्था करबे। हाँ। और कहूँ जाइए। आगे तो हम चिल्लावे तो कहा था ना कि और सब लड़का हो, ना जान ले ले। तो आप प्रधान है ना, आप ही कम करवा देना, का दिक्कत काहे है? बरे हम जाए कहे, हम अपने लड़का के जिम्मेदार है कि दूसरे लड़का के जिम्मेदार है? देखा प्रधान जी, अगर ठीक है, मान जाबे, ठीक है, सहूलियत से। हाँ। अरे तो हमहू सब कुछ जाने थे, एक सिस्टम का है। ठीक है? अच्छा। ठीक है। देखा भाई, मेन गांव के आप प्रधान हैं। हाँ। अब आप अगर ना समझौता एक करवई ही, हाँ। तो केकरे लगे जाई, आप बताए दें, जेकरे लगे कहाँ हम नहीं, समझौता होई, हम अपने के जाने थी बस। हाँ। नहीं, आप प्रधान हैं, पूरे के मालिक हैं, गांव भरे का। हाँ। हाँ, आप प्रधान हैं, गांव भरे के मालिक हैं, आपके जिम्मे हम छोड़त ही। अच्छा। हाँ। चला, ठीक है। हाँ? ठीक है। हाँ। हाँ। और ई मामला हमारा सॉल्व कराओ, नहीं तो हमारी रोटी कहाँ से बनी? मामला तो है, सॉल्व हो जाई। हाँ। हाँ। चला, ठीक है। क्या? अब ऐसा हो रही चाहिए प्रधान जी? नहीं, बिल्कुल ना हो। हाँ। हाँ, लेकिन मुद्दा ना बने के चाहिए। अरे, जब भाई आप जब हमारा मामला सलटा देबे, तो हम मुद्दा बनी। मामला तो सलट जाए। हाँ, तो मामला सलट जाए, तो हमका तोहका मुद्दा में काहे खड़ा करबे? हाँ। हाँ, हमार कौन दिक्कत है? हाँ। ठीक हमार दिक्कत है तो तुहिन जिम्मेदारी लेत, हाँ। ठीक है, ठीक है, हाँ, ठीक है। तो फिर हम काहे मुद्दवे खड़ा करबे? ठीक है, ठीक है। चल भाई, हमका तोसी दुश्मनी लेके जरूरत नहीं। हाँ, ठीक है, ठीक है। चलेगा का? ठीक है, जा। हाँ। प्रधान जी, हाँ। चलता है, लेकिन जल्दी में तनी व्यवस्था कर दे। बिल्कुल, बिल्कुल, व्यवस्था हम ही लागे कर देते हैं। जाने? चला, ठीक है। हाँ, फिलहाल ले, कह दिया, ले, इन बात सब ले ले, जा। चला। जा। ठीक है भैया। जा। अब हमार तो है, कौनो बहम रखना रहे। जा। चला काका। चला।